लियाओ बड़की भौजी, अपने देवरानी के लड़िका खेलाओ। हाँ भैया। ए भौजी। हो दखिनहा, आओ सेंक लो तू। जुग जुग जिया तू लाला। या अम्मा लोग, अच्छा ई बताओ, बानी चुनी भवा गए, गंजी धई दिया है उसी में। ये का हो दखिनहा, आओ सेंक लो तू। आ जाओ बड़े जने मने दादा, जेठ लागो तोहरे साथे हम कौड़ा तापब। इहौ ना कहा दादा जेठ बढ़ैता। काहे भौजी, छुई देबू तो कुछ होई जाई का? चल रे दखिनहिया, चल तोर रजाई तोरे घरे धरवाई, इनके लोग ऐसा कच्चिम कच्चा को मजाक करला हर घड़ी। जब से रजाई खरीद के लाही सब है, तब से देखित है, यह घर से वह घर, वह घर से वह घर, ई कूदते है। समझ मा नाई आवत है कि एकर रजाई भरी गए, कि एकर रजाई डोभियाई गए। अरे छेदी बाबा, अरे वही दिन हमार रजइया ललका दखिनहा, कोइली, अरे उहे नरदह मेहररुआ, अउर उनके सासु, सब भरवाए रही डोरवा। तो हम कहेन, "दादा लाओ आज दखिनहा का भरवाई दी, अभी ललका का बाकी है।" अच्छा, अच्छा, अब समझ्यान। ओसरी पारी सभे जनी सबके डोरा भरवावत हू रजाई मा। हाँ, तब मने और का अकेला एक मनई के मन कहे। हे जिज्जी, अरे चलो झट्ट सेती धरवाई दियो। और चलो हर लपटी आवा जाए, जूनी होत है। हे हाँ हो, हमरे तो दिमागवे से उतरी गए रहा। हाँ दादा, अभी तो दुनिया भर का बयाम मर करे खाए। ये दादा, कहो सुखे भैया, ई कैसे से मुँहा लटकाए हो? अभी हंसत रहे हो, तो के देखी था मुँहा जैसे तहार मुरझान है। ई का भा हो सुखे, टट्टी लाग है का तोरे? का भा मर्दवा सामी, कौन मेर का सोचे लागो काव? का भा भैया, अभी हंसत रहे हो, का भा आखिर बोलो? ऐसन कौनो बात नाई है भौजी, उहे तनी हमरे औरत आज तकलीफ में है। हे, लागत है खुशखबरिया नजदीके है। भौजी लोग तनी तैयार रहो, के जाने काम लागे, लई चले के पड़े तोहरे लोग का अस्पताले अस्पताले। आज सबेरवे से उनका तबीयत नाई ठीक है। अरे वाह सुखुआ, बड़के पापा बने वाला है हमार। मर्दवा खुश होए के चाही त मुँह बनाए हो, हम जानी कौन विपत फाट पड़ा है। ए छेदी बाबा, अरे जहलिंग नान्हे भुवने ना होई जा दादा, जानो विपतिये है। अरे जिज्जी, जतो आज होई जाई तो जानो बड़ा भागदार रही सकठ के दिने। अरे तब का पूछे खरिया दखिनहिया, सोहर गाय गाय तिलवा गंजी बान्हा जाई। बाकिर तो जिज्जी कैसे ठीक आई, आज हमरे लोग भूखी पियासी है, निराजल, और रतिया मा पूजा पाठ करे का रही, और कहूँ सुखे भैया के काम लाग गए तब कैसे का होई? अरे तो सुखे बहू के काम लागी कि सुखे भैया के? जाओ दखिनहा। अरे उहे मने बड़े जने, तू तो और। उहे कुल तो सोची था भौजी कि तोहरे लोग आज वैसे बिजी है, तो हमार कैसे का होई? कहो सुखे सार, तहार कैसे का होई कि तोहरे मेहरारू के? अरे उहे मने। या भैया सुखे, जीव ना छोट करो, ऊपर वाले के ऊपर विश्वास रखो, कुल नीक हो जाई। अरे हाँ दादा, उहे अस्पताले फस्पताले तनी जाए मा कष्टी परी, अगर पुजवा पठवा हमरे लोग निपकाए ले जाबे, तब तो जानो अस्पतालवा चली चलब। अरे जब इतना सुनी लिहो तो खड़ी का हयू, जाए का झट सेती बुढ़ियनों का बोलाए लियो और बुढ़ियन का ले लियो और अपना सब है और मिलकर तिलुल बांधी डारो हाली हाली। हाँ जिज्जी, चलो बुढ़ऊ ठीक कहत हैं, चलो चलो चलो, आओ जिज्जी। या मोटका, अम्मा अम्मा का ले लियो जानियो, सबका लेके जल्दी जल्दी बांधी डारो। भाई नरक, अब बूढ़ा बूढ़ा बा बैठ बैठ खाली तिल रखाई है, कि एको पतोहिया चोरवा लुकवा के ना धई है। हर सलिया हम ललकी दखिनहिया कुल मिलकर बान्हत रहन, अब आधा चोरवा के धइयो लियत रहन, अब की चोरवहू नाई पाइब। सुनियो कि बहिर ही हो, कुछ बोलियो नाई, कही था अम्मा अम्मा का बुलाई लियो और बांधी डारो हाली। का गुहार लगा तो सुनन है? अरे एम्बुलेंस का नंबर वंबर जानत हौ? देखो गड़िया से पैदा हुआ था कि सकठी बाऊ। का हो सुखे, मर्दे मालूम होत है कि मने तोहरे ही दर्दवा होत है? ना यार, ना मजाक करो, मन नाई लागत आज। मनाओ आप सब, जल्दी से होई जा सुखे के। सुखे के? अरे वह मने सुखे के मेहरारू। वह देखो, आवत ही बड़की माई, मसाला पीसे बैठी है, अबही उतना कुल गंजी धरा है धोवे खाए, काम है काम मर जाई था। वैसे ही अबही हमरे एको लड़के पड़के ना आई हैं, और चली गंजी और तिल उल का इंतजाम करी। अरे इनके लोग भूखे हैं तो अपन करें, हम का करब, मरी परेशान हो जब हमरे अभी लड़कवे ना आई हैं, होता तो हमहू करी दौड़ दौड़। ये दुल्हनिया, हे आय, अबही गंजिया नाई धोए बच्चा तू। अरे पहिले यह जरूरी रहा, धई दी त भदेलवा मौसीनत। बड़की माई हो, सौ के सीधी बात भाई, देखो, अभी हमरे लड़के पड़के नाई हैं, हम एकदम मह से छरकुआ रही। जब लड़के पड़के होई जाता है, तो हम लड़कुआ रहित, तो हमरो यह कुल के तीजी तोहारे बरते मा मन कहत कुल करे का। और जब अभी हमरे नाई कोनो लड़के पड़के हैं, तो हमरे नाई अभी कुल करे मन लागत। जाओ दादा, अभी भी यही कहा है, लड़का लड़का करे ही। अरे तो बच्चा मिलजुल के करे के चाही, वह जा देखो, सभे मिल के करल जात है हर सलिए। परिवार हुओ, जानत हो अपने खानदान मा कितना बड़ा परिवारी है, तीजी त्योहारे बरते के दिन मा सभे यक्कम बनावत है। धोए डारो बच्चा, धोए डारो, हाली सेती गंजिया धोए के दे दियो, भदेलवा मा धई दियो उसी जाए। जानत हो, जब गंजिया पहले में उसिनी लियो, त खाए मा बड़ा मीठ मीठ लागी, ठंडाई जाई कड़ियर कड़ियर। और तो के बदिया मा तो ना नाई मजा आई, पिलेर पिलेर पानी घत लागी। और तौके जब ठंडा होइ जाई तो तनिक करियर होइ जाई, तो कड़रका छिल के खाओ तो तनिक नीको लागी। कौनो चीज गरम गरम नीक लागत है। अरे तो गंजी बड़ा खराब चीज हुआ, एका जो सोचबू कि गरमे खाई तो ई पिलिर पिलिर रही, उतना मीठ नाई लागी। एका थोड़ेक देर उसिन के धई दियो तब मिठासवा बाढ़त है। अब बड़की माई, हम्मा करती चुप्पे सती वही चुल्हिया मा भूज दियो चार गंजी। हाय रे दादा, एक गंजी नाई, चार गंजी। जानत ही बड़की माई, जब अपने नैहरे रहत रहे, बियाहवा नाई भय रहा, तो हमार अम्मा चुल्हिया मा हमरे लोग कत्ती गंजी भूज दियल करत रही। ये भूज दे बच्चा, भूज दे, वहू खाई लिहो। आ बड़की माई, जब पगिया उठाए के तिला बांधेउ ना, तो सुनो, हम्मा करती वही में से चटर पट्टी बनाई दिहो थोड़ा का। चटर पट्टी का? हाँ, जाओ बड़की माई, रिस लगावत हयू। चटर पट्टी नाई जनती, मसाल पट्टी, जौने का कही जात हई। अच्छा, उहे कड़रका, चासनिया करियर कई दे मसाल पट्टी, अच्छा, अच्छा, बनाई देबै। हाँ, बड़की माई बनाई दिहो, बहुत मना कहत है। हे बड़की माई, तनिक तनिक डर लागत है ना कि जान परत है कि पेटवा में जैसे कुछ कूदे। हो देखो, पेटवा में का कूदत है दादा इनके? या बड़की माई, कहूँ खुशखबरी तो नाई है? पेटवा में कूदे घत लागत है कुछ। भक बउरहिया, ऐसन कुछ कौनो बात नाई रहत। अच्छा तो जाओ बड़की माई, अब हम लइ अइबे धोए धाए के तहार जौन तू कहे हो गंजी फंजी। जाओ, तुहसे हम्मा कुछ पूछे के नाई है, नाई बतावा चाहत ही। अरे तो सनकहिया पेटवा में का कूदत है? हे लात मारता हो, हे लात मारता हो, हे लात मारता, बड़की माई पेटिया में लरिकवा लात मारता। गैस वैस बना होई बउरहिया। ये हमने का तो मुड़ा पटक पटक रोई, नहीं समझत हियो। समझित है, समझित है, खूब समझित है। आज भूखी प्यासी है बच्चा, और सुखी के मेहरारू के लड़का होए वाला है, उन्हू के दर्द वरद शुरू है। झट्टे से ती तू मसाला पीसी के और गंजी धोए के लाओ, हम उसनी बाद में तहार सुनब कुल। वैसे इतना जल्दी है, औरो बा अमर करे बा। झट्टे से धोए के लाओ। हम मना कहत है कि भतार काटी कह के और बड़की मैया का जितना पाई उतना गरियाई। बकिर तो गरियावे नाई देत है कुल ससुर या काई। सोचे रहन खुशखबरी सुनी है तो खुश हो जाई है, भागी गई। का रे दुल्हनिया, मने ऐसा खुशखबरी रहत है का जैसे तक कहत है? बैठी तब से चूल्ही लगे गोरत है कि लावे गंजिया, लावे गंजिया। इ तो अपने आप बैठ के बरबरात है यहीं। तो का करी? खुशखबरी सुनावत रहन, भाग गई। अरे तो बच्चा देखत ही हमरे लोग का परान अटका है। वहर सुखे भैया के मेहरारू के लड़का होए वाला बाय। वहर तहर बात बादी में सुन लिया बाय। तहर तो बदियो में सुन सकी था। पहले जौन जरूरी हो का सब कई लियो, खाली हो जाई, का पता बजही पर उनके घरा। अबे आज कह दियन तो कह दियन, रोजा नाई कहबाय। खुशखबरी रोजा नाई सुनाई जात कई दिन, आ खुश नाई भई सुनी के। अरे तो बउरहिया त कहत है पेटे में लरिकवा लात मारता, सनकही कान कहाँ कही लागे। काहे? ऐसे सब गनवा गौती नाई? तो गाना हुआ ना, गनवा कौनो जरूरी है कि वह चीजें तोरे हुए लागे? पहले सुखे बहुत जरूरी है, तहार नाई। सनकही कान का, झट से धोए के लाव कि ना गोरक पड़े। अरे हरामी नहीं जुड़हिया मोटकी बड़की मैयावा, झूठे मोहात रहन रोज। सुनी नाई खुशखबरी की खुश होई जाए और सबसे दौड़ दौड़ कहे लागे। होई, चाहे तो खुश हुआ चाहे ना। हे लात मारता हो, हे लात मारता हो, हे लात मारता। सैया पेटे में लरिकवा लात मारता। जाई जल्दी से गंजिया धोक दई दी, नहीं मोटकी मरी अब। यह अम्मा लोग, अच्छा ई बताओ, बान्ही चुनी भवा गए, गंजी धई दिए है, उसिनत है। अच्छा, अब जाए सकी थे तनिक भर देखा सुखे भैया के मेहरारू के। का जानी कौनो लड़िका भय कि नाई भय, कुछ पतो नाई लाग पावत है। अरे तो जहली के नाई अबहीं कौनो खुशखबरी सुनान, तोहली का अपन कुल इंतजाम कइयो। एक जनी लइया डब्बा सेब्बा का भरी डारो, हऊ भुजवा वाला नरमाई जाई तो नीक नाई लागी, उहो भर दे डब्बा सेब्बा मा। ओकरे बाद मा गंजी उसने धरले हयू, अब जब उहो देख लिहो अंगुरी से दबाई के भय रही, तो उहो ठू कठरा मा उलुद दिहो ठंडाए। हाँ, और का, एक जनी जाओ गोबर सोबर हेरी लाओ, तनिक अगरबत्ती वत्ती फूल उल कुल जुहाई लियो, सिंघोरा उंघरा कुल हेर लियो। कहते जीजी, अपना खाली फरमाइश करे खन के लोग का। तो का करबू, पतुआ हो, करे के परी। ये दखिनहिया, तै जा, तै जा गोबर लइया जल्दी से। ई कैसन चार छा गंजी बचाइल हुए है, धई देती उसिन जात। अरे रहाई देउ, अगिया मा भूजब, कोयली कहो, कहे रही हमार संती भूज दिहो, भुजल का नीक लागत है। हैं, इतना कोयली का भाव बढ़ाए ही। अरे हमरो लोग सासु होई देखो, पतुहन का गुनित नाई कहूँ। हाँ, और इनके लोग मूड़े पे चढ़ावत ही पतुहन का, अघाबू अघाबू सब है देख लिहो। मूड़े पर नाई चढ़ावत ही पतुहन का, इनके लोग रिकाट तूरत ही पूरे गाँव का। अरे दादा, तो इतना जो कही दिहिस कि ये बड़की माई हमार संती गंजिया हुई चुल्हियन धई दिहो, भूज दिहो, खाए लेबे, भुजल का नीक लागत है। तो का इतना करे सासु के अंगुरी कटी जाई? हमरे लोग तोहरे लोग मेरवा सासु नाई रहब, दुख तकलीफ समझब पतुहन का। अच्छा, ई कवन दुख तकलीफ हुआ कि ये बूढ़ा, ये बड़की माई, हमरो संती गंजी भूज दियो, हम्मे भुजल का नीक लागत है। ई कौनो दुख मा रही हुआ का? अरे तो कहूँ चूल्ही अलगे से बारी के तो केउ भूज के देत नाई है। आगी भइला है चूल्ही मा, अब वही में डारी उठी। तब और का, अगर कोयली ई कहती कि ये बड़की माई, जा हम्मा करती चूल्ही बारी के और गंजी भूज के लइ आओ, तो अब उन्हें हम वही लगे हाथ समझाई दीत कि पतुआ हो बच्चा, सास को ऐसा नाई अढ़वा सकत हो। बकिर तो जब देखित है कि चूल्हिया बरता है, इतना इतना आइटम बनाई गए और मारे आगी के भा है, तो वही में ओकर चार ठो भूज दे तो कवन काव कट जाई। भूजो खवाओ दादा, निभा सास पतुआ हमर नीका है। कथे दखिनहिया, अपना तो सभै आधा जनी घर के चली गई, सुखे के यहाँ बैठी ही। हमरही तीन मिली मरी था और तीनों जनी बैठ के बूढ़ा लोग रखावत ही हमरे लोग का। अरे ललका जिज्जी, उनके लोग जान जानी बैठी हैं चुल्हिया लगा, रखावती हैं। परसलिया कहत रही कि आधा से ज्यादा तिला कहूँ चोरवाए लेनी लागत है अन्हन। ये सब बहाना पाई रखावती हैं कि कहूँ धरे ना पावे अलगे पतोहिए। सही रे दखिनहिया, सही कहत है। अब जाती नहीं तीनों जनी, जाओ सुखे भैया के यहाँ तनिक हाल चाल ले आओ। हाँ, अब हमरन का जौन करे ख बताई दिहे हु करब। काहे, काहे? एका कुल पहिले बान्ह छोरी के धरो डेब्बा मा। तब और का हमरे लोग देखब का डेब्बा भाई। सलिया घट नाई करे खाए। हे, ई का तोहरे लोग रयाल जोतियो? मने का परसलिया तो चोरा के धइले रहा का बूढ़ा लोग? तो भीतरी के मार दहेजरू जाने वाली हाल है। जे चोराए होइहैं गोल बनाए बनाए, ते जानती होइहैं। ये दखिनहिया, चली जा कोठरिया में टड़वा पर, हाँ, जा कुल डब्बवा धरा है, उठा ला इनके लोग के सामने भर के धई दी। हाँ, तब और का जिज्जी, और का करे खदा, त सामने भर के धई दियो, देख ले का डेब्बा भाई। हाँ, चोरी लगाओ बैठी ही सब है। लावत ही अब दखिनहिया डेब्बा, भर दी था के सामने देख लो सब है। ठीक तो है, का कहा खाए। तीनों बड़की अम्मा और तीनों हमार भौजी गोड़ धरी थाय। हाय रे, हाय रे भैया सुखे, का भा बाबू बेटवा की बिटिया, जिया सुखी रहो भैया। जिया सुखी रहा बाबू, मांग सूत से जुड़ पूत से भाती रहो। बहुत खुशी का बात है रे बाबू बेटवा हो के बिटिया। अरे दादा, हमरे सुखवा घट गोरहर गोरहर है, का हो रे बाबू? बताओ भैया, सुखी रहो तो तार लड़के बताओ जल्दी। अरे दादा, भाने होने होई गए दादा, का भा भैया, जिया सुखी रहा, का भा? अरे बेटवा भाई, बेटवा। अरे दद्दा रे, बहुत हौसला मा भान बाबू। या भैया, डिलीवरिया यही होई गए घर ही? हाँ, हाँ, भौजी लोग, घर ही, घर ही नॉर्मल होई गए। अरे हमार सुखे भैया, जानो ऑपरेशन नाई भय सौ सोना है, ऑपरेशन वाली का बड़ा नरक हो जात है। बहुत खुशी है हमरे लोग भैया। गाँव रे गाँव कुल मिली सोहर गाँव हमरे घरे सकठू आ, सकठू सकठ के दिने। हाँ भौजी, सोचत रहन कड़ाऊ मिरिया होई कहा बंस वंस नाई चली। ए, खबरदार से कुल ना कहे, कड़ाऊ मिरिया होई कहा। कहूँ ढेर दिन का थोड़ा ना तो है, 40-45 साल उम्र, कहूँ ढेर दिन का उम्र होत है, मरबो करब तो कब बे? अरे बड़की अम्मा, वैसे कह दिया ना मजाक मा। का ताकत यह सब है? अरे गाय दो सोहरवा शुभ कह दिया। अरे दादा, आज बेटउए का बरत सब है रहत है। और इतनी भागदार सुखवा का मेहरारू कि मने बताओ सकठिया के दिने बेटवा भाई। गाँव गाँव रे गाँव कुल मिली सोहर गाय के शुभ करो। ए भैया सुखे, तनिक लाओ लई ली लाला का। लई आओ सुखे भैया, लई आओ। बड़की जिज्जी के कन्नी मा दई दियो। पहिले ये नहीं के कोरा मा लड़कन हमरे लोग दिहे रहन अपनाओ। आई था भौजी लोग, आई था। बकिर तो भाई मुँह ना बंद राखो, गाओ। गाइब भैया, गइबा, सब जनी गइबा दादा। आज तो ऐसने दिने लड़का भा कि लड्डू है लड्डू पूरे गांव सबके बना है। ऐसे का भौजी बना है, तब्बो खवाइब सबका। लियाओ बड़की भौजी, अपने देवरानी के लड़का खिलाओ। लाओ भैया। ए भौजी, तोहरे लोग सोहर गाओ, हम जाई छेदी काका के गोड़ धइली और बड़के भैया का लेके जाई लड्डू वड्डू ले आई। हाँ भैया जा, हाँ लड्डू तो लवही के चाही, लैया अलगे से ती सब खाई ली, वह लड्डू का महत्व दूसर है। उहे कुल तो हमहू सोची था भौजी कि घरिया बना है तो कौनो बात ना है, बहरिया का जरूरी है। अरे भौजी, किरिया खा कही थई, इतना डेरान रहन, सोची कि कहूँ ऑपरेशन ना हो जाए, बड़ी नरक होत अस्पताल में 12 दिन रहक परत। अरे दादा, भागदार रहे, भागदार। अच्छा जात है भौजी लोग, अपना गाय बजा के शुभ कैलो सब है। कढ़ाओ रे कढ़ाओ, खूब बढ़िया कढ़ाओ, कौनो इतना सुंदर नातिया हमरे घर मा। एक समय हो रहा, कहो अम्मा लोग, कि हमरे लोग यह सोचा जाए कि मने सुखे भैया ब्याह गौन नाई होई, तो उनका वंश बरखा कैसे चली, इतना खेत बारी ऊपर वाले दिहे हैं। अरे तो पाए नाई, देखो कितना सुंदर है। वह तो कही था कि ऊपर वाले के रहम से इतना सुंदर औलाद मिले। कहाँ सोचा जात रहा दादा कि इतना खेत बारी है, कहूँ बेचारू ब्याहवे ना हुए, कहूँ वंशवे ना चले। अब कहाँ देखो आज ई दिन देखे के बदा भय कि आज गोदी मा लाल लिहे बैठी है। बैठो ना, बैठो ना, गाओ, गाओ पतोह लोग गाओ। हाँ, सोहर गाय दियो, सोहर गाय दो तीनों जनी। दादा गाय बजा लियो। बहुत खुशी होता सही। अरे सुखे भैया जौन हौसलान है नहीं। अरे तो काहे नहीं हौसलाई है, पहिल पहिलौठी बेटवा पा है। हाँ मोटकी कढ़ाओ, देर ना कर, अब पवहर जोन हो जाए कुल करक। लाला, ये लाला। बाबू, बड़ा अस्थिर लड़का रो तो उतना है, नजर ना लागे। ये गाय दो सोहरवा, गाय दो नहीं है, सुखवा के मेहरवा कही कि इतना इतना जनी घर मा होई के और सोहर गावे का आवाज नाई हमरे लग तक आवत है। जोरे जोरे अररा अररा गाय दो, ओकरे तक आवाज पहुँच जाए। हाँ, बादी मा खिलावत जाए, खिलौहिक तो है। कढ़ाओ हो जिज्जी, कौनो नीक का कढ़ाओ। अरे आवे अब सुखे भैया का बहिन, नेग चार लिया छंगुरा बहिनी। हाँ जिज्जी, तो है दादा, छंगुरा बहिनी आज 13 साल होइगा नाई देखाई परी, नैहरे तो वह हाली अइबे नाई करती। नाही, एसे पहिले छंगुरी बराबर आवत जात रही। अब और का, जब से वह कारोबरवा खुला उनका दिल्ली मा, तब से आइब कम कइ दिही। का जनी सुखुआ छंगुरी बहिनी लगा फोनवा लगाइस कि नाई? लगाए होइहैं दादा, उहो बहिन लगे नाई लगइहैं भला, नेग चार लेवे करती अइहैं दौरी दिल्ली से। ए दियरा ना करो पतोहा लोग, अब यह सुखुआ का मेहररुआ कही कि अबहिन तलुको यह घर के मेहरारून के मुँह से सोहर वोहर नाई निकरा कि गाय बजाए दिए। ए हाँ अम्मा, बतिया बाती मा भुलाई गए रहन, देखो ई अच्छा गाइत है। जुग जुग जियाई तू लाला नवा भवनवा कई भाग जागल हो, ललना लाल भइले सुखिया भैया का घरा में तो सागरिया जुआर भइले हो। वाह रे मोटकी, बड़ा बढ़िया गाना बनाए डारे। अरे बूढ़ा पूरा सुनियो कहाँ, तीनों जनी मिलके बनाए रहन कि बेटवा होई तो यह गावा जाई और बिटिया होई तो चुपाई मारे रहा जाई। अच्छा, ई तोन्हरे पहिलवा से एतना नीक नीक गाना बना बना बैठी रही हो, आय? अच्छा गाओ गाओ सुनी हमरे लोग। सुनाओ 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 सुनाओ, देखी कैसन बनाई हो, सोहरवे में मना लाग है। या ललका, अब तहार लइनिया, एक टकवा हम गाएन, अब की तुहे गावे क है, अब की तहार वाला लइनिया हुए, ओकरे बाद फिर दखनहिया वाला लइनिया रही, तब फिर हमार वाला लइनिया आई, ऐसे तो बनावा गए रहा। हाँ हाँ जीजी, हमरे होश है, आपन वाला लइनिया गाइत है, सुनो। सुनो अम्मा लोग, अब ललकी गाई, फिर दखनहिया, तब फिर हम, बड़ा बढ़िया बनावा गा है तीनों मिली। बढ़िया कलाकार तोन्हरे हयू रे, अच्छा गाओ गाओ गाओ। हंसी हंसी गावे छंगुरा ननदिया ललन का खेलावली हो, ललना सुखाइन घरा जनमे हरिलवा, हरिलवा बड़ा सुन्नर हो। छंगुरा ननदिया सुहागिनिया ना धन लुटावली हो, उनके भैया भौजी घर जनमे हरिलवा, हरिलवा बड़ा सुन्नर हो। ये वाह रे पतोहिए वाह, बहुते बढ़िया, बहुते बढ़िया। गाऊ गाऊ, एक टोक और गाऊ। ललना के नकिया जैसे सुखिया भैया के अखिया, झिनकुआ के बप्पा जैसन हो। ललना मुहावा है चंदवा सुरुजवा, आंगने उठे सुहारा हो। बड़के बप्पा का अखिया परा है, आय? झिनकुआ के बप्पा का, और नकिया सुखिया भैया परा है, आय? अरे वाह रे मोटकी। जुग जुग जियाई तू लाला नावा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल भइलई फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। जुग जुग जियाई तू लाला नावा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल भइलई फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। चलो चलो, अब डेब्बा लाओ और डेब्बा मा कुल भरत जाओ। और हई कोयली, कोयली का गंजिया आगिया में भूज दिहो, भुलाओ ना, नाई करकच करी। ले अम्मा पकड़ो लड़कवा, और लाओ दादा ओकर गंजिया नाई दी चूल्हे में, सही होसवायो।